बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, कहाँ गयू? चलबू होमिया करे कि नाय? ए, कहू कि हम 6 बजे पंडित का बोलाए लिहू, आए जाबे होमिया करे। और बहिन तान तैयार नाय भयू, पंडित आए बैठा है। बतावा बड़की जिज्जी, ऐसन करबू? हाँ बहिनी दखिनहा, लिया, हम होम वोम लेके तैयार होइके आई गए हैं। चला, पंडित आइ गए हैं तो चला चली होम वोम करी जल्दी से। ललकी जिज्जी कहाँ गईं तोरे? उन्हों को बुला लिया, ललकऊ का। चला बहिनी, बुला लिया जल्दी, चला चली। दखिनहा बहिनी। ए ललकी, ललकी, चलबी कि ना चलबी, बताओ। इतनी देर होई गए बहिन, तू तैयार ना भई, हुआँ पंडित आइ बैठा है सुबरहिन से, कहू सुबरहिन तैयार हुई जाबे। आइ गए बड़की जिज्जी, चलबे काहे ना, बस होमिया थरिया ले ली बड़की जिज्जी, आइ गए, जुहाई धरे रहन, बस तोरे सबका लखत रहन कि अइहें तो बोलइहें बताए रहन, तो भाई रुकी रहन बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, होमिया थरिया ले लेहन, चला चली जल्दी से। पंडित जी आइ गए हुइहैं, मैं कौन गोहराई नहीं कि होम करे वाले सब चला आवा माई के दरबार में। अरे ललकऊ, तोरेन जाती है बहिन, हम होमिया थरिया अपने घरे जुहाई धरे ही, और तोरेन दुई जनी के बुलावे के चक्कर में हम अपन होमिया थरिया ना लेके आएन, कहाँ कहाँ लेके ढोई, हम न चली होमिया थरिया लावे, बताओ। अरे बहिनी दखिनहा, तुमका तो हम एको दाई मना नाई करेन कि तू होमिया थरिया ना लिया आपन, जा जल्दी से लेके आवा। जब तू हमें सबका बुलाए तो हम तो तोरी ताई रुकबे करबे। ठीक बा बड़की जिज्जी, यहीं रहियो, जाई थे हम जल्दी से, हम होमिया थरिया लेके आउबे अपनी। चला बड़की जिज्जी, ले आएन होमिया थरिया, चला जल्दी से, नाहीं तो पंडित आइ बैठा है। चला बहिनी। देखा, हम मंत्र पढ़त हई और तोहरे सब जब हम कहब स्वाहा, तो कह दियत जायु स्वाहा। देखा, दुर्गा माई खुश होइ गए हईन, बुंदियाए लाग, पानी वानी बरसे लाग, देखत है। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि स्वाहा। स्वाहा। अरे बहिनी, हम तो पनवा सहित यक्के दाएं महा छोड़ देहन होमिया मा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। ओम स्वाहा। स्वाहा। चल जा, उठ जा, जा, अब होम समाप्त भय। अब चला आरती वारती कइ लिया जा सब जनी। अरे रुकबो बहिनी, अबहिन कहाँ होमिया समाप्त भय? होम समाप्त भय तो कुछ होमिया के गीत गौनई होई जाए, तब है तो रुक जा महाराज, गीत गौनई होई जाए तो आरती करवाया। देखा तो बड़की जिज्जी, दुर्गा माई एकदम खुश होई गए हैं, देख लिया ही है। देखा बहिनी दखिनहा, हम गाई थे, ते दोनों जनी पुरवावा सब जनी। गौवा के जुटई नर नारी, हवन हुए हमरी दुआरी। हमरी दुआरी हो, हमरी दुआरी। गंगा से जल भर लाए हमरे ससुर जी, कलसा भरई बारी बारी, कलसा भरई बारी बारी। कलसा भरई बारी बारी, हवन हुए हमरी दुआरी, कलसा भरई बारी बारी। गैया के घिया ले आइन हमारे सास जी, करे उजियार दिया बारी, हवन हुए हमरी दुआरी, हवन हुए हमरी दुआरी। ओ गौवा के जुटे नर नारी, हवन हुए हमरी दुआरी। ओ गौवा के जुटे नर नारी, हवन हुए हमरी दुआरी। अरे, बहुत बढ़िया गौनई गायु, दिल खुश कइ दिहु माता जी के। जय माता दी। अरे बड़की जिज्जी, अब हमरो एक ठे गीत गौनई बा, गाय दी, तबे जौन बाटे आरतिया करा जाए। सुना। अरे सुनावा बहिनी दखिनहा, गावा, हम पुरवावत हई। ओ हवन करब मैया अंगनवा मा, अंगनवा मा, मैया अंगनवा मा। होम करब मैया अंगनवा मा। चली आयु मैया भवनवा मा, मैया भवनवा मा। चली आयु मैया भवनवा मा। बीच अंगनवा मा निमिया लगाई मैया, लगाई मैया। चौका पूरब चंदनवा से, चंदनवा से। चौका पूरब मैया चंदनवा से। हवन करब मैया अंगनवा में, चली आवा मैया भवनवा में, भवनवा में। होम करब मैया भवनवा में, चली आवा मैया अंगनवा में। वही अंगनवा में झुलुआ लगाई मोरी मैया, लगाई मोरी मैया, चली आवा मैया भवनवा में। चली आवा मैया भवनवा मा। होम करब मैया अंगनवा मा, चली आवा मैया भवनवा मा। होम करब मैया अंगनवा मा, चली आवा मैया भवनवा मा। अच्छा, तो अब तो ये सबके हुवम अगर पूर होइ गए हुए, चलत जा फिर अब आरती कइ लिया, ठीक बाटे? हाँ महाराज, चला अब आरती वारती होइ जाए, अबहिन जाए बाटे भंडरवा मा, सब्जी उब्जी काटे के बाटे, पूड़ी उड़ी बेले के बाटे। जय माता दी, जय माता दी। चला जा फिर अब हुवम के थाली लेके खड़ी होइ जा जा, और अब चला अब दुर्गा माई के आरती होइ जाए।